लियो भैया बाबू लोग, बहिनी लोग, आओ, आओ, ताजी ताजी मछरी है, आओ, ले लियो, आओ, बहुत ताजी ताजी मछरी है भाई, तुरंते मार के पनिये में से आवता है, एकदम ताजी ताजी जिंदी मछरी, आओ, ले लो भैया बाबू लोग। अब भवानी परे जा, कौनो देखाई नहीं परत हिन, जान परत है कौनो यहाँ गउँवा मछरी उछरी खाबे नहीं करतिन का। लागत है गउँवा कुल मरी गइन। अब भतार काटी दखिनहियो नहीं देखाए परत ही, और मटकियो नहीं देखाए परत है। हम गएन मछरी लावे, इनके को झोरा उठा उठा बजारे तो नहीं भाग गई। हाँ, भतार काटी इन्हें बतइले नहीं हुइहैं हमें, अपने अकेले अकेले चल दिहे हुइहैं। अरे मटकी, या मटकी, या गदहिया, दखिनहिया, या दखिनहिया ये, आ मछरिया ले ले ना, अब हम निकल जाब दूसरे गाँव बेचे। हाँ, जान ले, तब कुछ नहीं पइबे, तब बाद में हमें कहे ना कि मछरी नहीं दिहु हमें। कहाँ गए रे दखिनहिया? मटकी नहीं देखाए परत बा। दखिनहिया सुनत है रे? मम्मी कही है जाओ कहि जो केउ नहीं बाय घरे, दूसरे गाँव जाए भीख मांगे, दूसरे दुआरे पे। दहिजरुक पूत, तोहरे बाप के दाढ़ी में हम तुम्हें भीख मंगिन नजर आइत बाटी, हाँ? और तोहर मम्मी इतना झूठी बाटी कि घर में रही के ओकरे हमें कहा थी कि नाई केउ घर में बाय। तोहरन के घरे गाँव में आवे के भीख मांगे आवत है तो भीख मंगन के भीख उख नहीं दे जात, तोने खुदे भिखारी हो का देबे? जाके अपने माई से कहि दे, मछरी देवे को ले लिया, नहीं तो अब हम चल जाब दूसरे गाँव। हाँ, तब मने हम्मे का डांटत हियो, जौन हमसे कहिन तौन हम आज कहि दिहन। अरे ललका, ई तू कहिया से मछरी वछरी बेचे लागियो दादा? अरे बड़की जिज्जी नाई जानियो, जौन हमरे मनसेधू बाटे ना, वो खर्चा पानी कत्ती वैसे पैसा दिए हैं, तो हम सोचन कि साइड बिजनेस कुछ हम कइ लेई, तो उन्हें कुछ कौनो सामान मान खरीदे के होत है, तो उन्हें बतावे के पड़त बा। अब साइड बिजनेस कइ लेबे, तो कुछ आमदनी होइ जाई, तो हमरो खर्चा चल जाई। यही के नाते बड़की जिज्जी सोचन, हम कहन लाओ मछरिये बेची डारी। नाई, नाई ललका, बहुत बढ़िया काम करियो तू। ई काम हमें बड़ा नीक लाग है। मने देखो, बहुत मेहरारू हई, बैठी रहत ही दिन भर, लेकिन बैठे के नाई चाही। जेकरे सिलाई कढ़ाई आवत है, तेका सिलाई कढ़ाई कइ लियो चाही। और ओकरा में कौनो काम कइ लिए, दुइ पैसा हाथ में रही, तो कुल नीक रही। अब देखो, बहुत जनी बाटी, घरे बैठी रहत ही, कुछ नाई करती। अब बहुत जनी हमरे गाँव में देखत हियो, सब जनी अचार भर भर के ओकरा में केतना पैसा कमाई लिही। और दुइ चार पैसा के मनइयो रहत ही, उनका मनसेधू दिए और चाहे ना दिए, जौन दियत हैं तौन जोड़ जाड़ के खर्चवे भर के दिया ना सब जने। तो अब साइड बिजनेस सब कइ ली ना, ई काम तो तू बहुत बढ़िया करियो है, हमरे मन के काम करियो है। चलो दुइ चार पैसा तुहुक मिल जाई, बेच लेबू, तोहरो काम होइ जाई। ओकरा में गाँव दीदी बहिनी बहुत जनी बैठी रहत ही, लई ली हैं। अरे बड़की जिज्जी, खाली बतइबे ना करो, एक आध किलो खरीद ले ताने तोने कुछ हमार कुछ फायदा होइ जाए। का करब ललका खरीद के, खरीद तो लिए लेकिन हम खाबे नाई करित है, तो लइके जाए करब काव? और झिनकू बप्पो नाई खात हैं, अब हमहू नाई खाई तो अनहू नाई खात, तो हम लइ जाए करब काव? नाई तो लइ तो लेबे करित, अगर खाई तो लइ लेइत हम ललका। अरे ललका बहिनी, मछरी का भाव दिहू? ए दखिनहा बहिनी, 150 रुपया किलो दियइत है। अब भवानी परे धुआं फूटे तोहरे मछरी में दादा, कहिया बहिनी 100 रुपया किलो देत रही, अब आज 150 रुपया कइ दिहू। अरे नाई दखिनहा बहिनी, नाई जानियो, कल्हिया मछरिया तनी सड़ी सड़ी रही, एकदम खराब मछरी रही, नाई नीक रहा, सड़ी सड़ी रही और मरल रही कुलिये, तो यही के नाते वका सस्ता दाम में 125 रुपया किलो बेच दिहन। अब आज तो हम ताजा ताजा एकदम बिल्कुल अबहीं पोखरवा में से निकरवा के लइके आई बाटी, ताजी ताजी बा, यही के नाते यार 150 रुपया किलो बा। हे ललका जिज्जी, पैसवा तो नगद नाई है, और उधार देती तो दई देती, धान वान काटे बाटी, अब दाई वही लेबे पैसवा, बेचब ओचब तो दई दे पैसवा। ऐसन है ना दखिनहा बहिनी, जहाँ से हम लाइत है ना, वहाँ उधार नाई देत है, नगद लेके आइत है, तो नगद हम बेचब, उधार कैसे दे देई हम? और वहाँ अगर हमें मिलते कि उधार मिल जात कि धान वान पीटब ओकरा में तब पैसा होई तब देबे, तो तुहुक दे देई। अब हमें जब उधार नाई मिलत है तो हम तुहें कैसे उधार दे दी बताओ? ऐसन है ना मम्मी, मछरी ले ले, आज हमार जिभिया चुटुर चुटुर करत है मछरी खाए कत्ती। ना मम्मी, ले ले मम्मी। ऐसन है ना भैया, अबहीं पैसा नाई बा, हाँ, और जब पैसा होई तब ढेर कुल ले देब तुहें कत्ती खाए कत्ती मछरी, और खूब बढ़िया बढ़िया मछरी ले देब खाए कत्ती, तो पैसा होइ जाए दियो तब खरीद देब तुहें कत्ती, ठीक बा? नहीं, नहीं, हमरे कत्ती मछरी खरीदो। अब अपना लाली लिपस्टिक खरीदे क होई, बजारे जाए क होई, तब सारे पैसा होइ जाई। आ हमरे खाए खातिर मछरी तो खातिर पैसा नहीं है। नहीं, नहीं, खरीदो, हम खाब मछरी, लेके चलो, खरीदो, बनाओ, हम खाब मछरी तो खाब मछरी आज, हाँ। ललका जिज्जी तनी मछरिया उतारो, देखी नीक होई तो लई लेबो, तो नाई लेबै। हे, ऊपरा बहुत कौआ मड़रात बाटे। देखा ललका जिज्जी, तहार मछरिया निकाल न लिए। जाओ तो दखिनहा, ई कवन नया चीज हमें बतावत हो? केतना तो कौआ रोज ऊपरा मड़रात है, काँव काँव। अरे ललका जिज्जी, हम कहन लाओ, ऊपरा उड़त है तो देखाई दी काँव काँव करत है, नाहीं तो अपने यहाँ से कौआ उआ खतमे हुआ जात बाटे, हम कहन लाओ देखाई दी तुहें। हे सुनो दखिनहा, लेबे हो तो लियो, और नाहीं चली हम अपने दूसरे गाँव बेचे, नाहीं हमार बसियाई जाई तब का करब हम एतना कुल मछरी लइके। का बताई ललका, लई तो लियइत मछरिया, एक तो पैसा नाई बाय, और ऊपर से तोहार मछरिया नाई नीक लागत बाय, नाई तो लई तो लेबे करित। रहइ दो मम्मी, अब रहइ दो, जतना लिहे ही उतने हमरे लिए काफी है खाए भर के। अब का करबू ढेर लइके? जाए दो, जौन लिहे ही तौन ठीक बाय, और जाए दो, लइ जाए दो। नाई भैया, मछरी नाई लीत है, बाद में लइ लिया बाय। अब इनके झउआ में से तो निकारे हो मम्मी, वतने खाए भर के हमरे बहुत बा, रहइ दो, ना लियो। कहो दखिनहा, तू मछरी हमार चोराई लिहू? हाँ, हम ऊपर कौआ देखावे लागियो, ओकरा में धीरे से हमरे झबिया में से सरकाए दिहू मछरी। लड़िका झूठ बोली का? ई कौन तरीका हुए? ई तरीका हमें पसंद नाहीं है तुहें। मछरी देखे के बहाना उतरवाई, ओकरा में मजे से कौआ हमें देखावे में चोराई लिहू। आ जाओ, ललका बहिनी, भवानी परे जे आग फूटे, तोहार हम मछरी छिरी नाई चोराए नहीं, दहिजरा कुछ झूठा हमा कलंक लगावत बा। हाँ, बदनाम करत बा। हम तोहार बहिनी मछरी छिरी नाई चोराएन है। अच्छा हे दखिनहा, अच्छा जगह ही छोड़ के खड़ी हो तो, खड़ी हो देखी, खड़ी हो। का रे दखिनहिया भतार काटी, तैं एतनी चोर है रे। हो देखो, हम ऊपर कौआ देखावे लागे, और हमार मछरिया चोराई लिहे। अहो, छोटकी मछरिया नाई, बड़की मछरिया चोराए ही, भतार काटो। एतना तू सिखावत बाटिउ हम्मे? हे ललका जिज्जी हे, झूठा हमरे ऊपर आलू आरोप ना लगाओ, जानियो। हाँ, ना हमसे बुरा केउ होई नाई। अपने यहर वहर मछरी करत रही, जिंदी ही मछरिया तो यहर वहर कूद काट के चली आवी है, और तू झूठे हमरे ऊपर इल्जाम लगावत हो, आरोप लगावत हो तू। हम का करी? बैठी रहन, कूद काट के चली आती हैं। हे मम्मी हे, झूठ ना बोलो। जब तू आसमानवा देखावत रहिउ ना, त हम आसमानवा नाई देखत रहन, हम मछरिया देखत रहन। अब तू ही उठा के धरिउ है, जब आसमानवा देखावत रहिउ। हाँ, हम मछरिया नीक लागत है नाते हम मछरिया ता देखत रहन। हम अबे पर से नजरिया हटाए नाई रहन, जानी, हम देखत रहन, तू चोराई हो मम्मी। चलो दहिजरू पूत, तब तुहें आज हम पहिले एक बाली दियबै। मछरी नाई काटब, पहिले तोहरे मूड़ी काटब। हाँ, दहिजरू पूत। जाओ तू दखिनहा जाओ, यस हयू तू। अरे कहे होती तो हम खरीद दिहे होइत, लेकिन चोरावे के तुहें कवन काम रहा? हाँ, लड़िका कहत बाय, और तू चोराए लिहू। जाओ, यस तुहसे हमा उम्मीद नाई रहा। जाओ तू दखिनहा, ऐसन हयू। हे ललका बहिनी हे, जाए दियो, अब कुछ कहा वहा ना, लड़िका खाए के मन बाय, तो दे दियो, हम पैसा दे दिया बाय। जानियो, दे दियो, लड़िका खाई गई। जाए दे जिज्जी, तू कहा थी तो दे दीत बाटी, नाई तो आज इनका अब्बा हम बनाई दीत। बाप रे बाप, यह मिटुक के ये बाटी, आँखी में से काजर चोराई लेती हैं, पता ही नाई चलत है। यस ये हैं, ऐसन चोर हैं दादा। एक नाते जब कहूँ काम जाए, त सोच समझ के जाए दादा, नाई कौन मेहरारू कौन सामान निकाल लिए, पता ही नाई चली दादा। आ जाए दो ललका बहिनी, कुल मेहरारू ऐसन नाई होती, लेकिन कौनो कौनो मेहरारू ऐसन होत ही। अब दे दियो तू, लड़िकवा खाए के बाय, मछरिया दे दियो, एकर पैसा हमसे तू ले लियो, लेकिन दे दियो। जाए दो, जौन करी तौन करबे करी, मारी हमरो नाक कटवाए दिही। चलो ठीक बाय।